अम्मा हो। हाँ। बुआ किहाँ तो आई गे। देखात नहीं, वो एक ही गोबर गाड़त है, हमका लागत बुआ घर नौकरनिया उहे आटे। पता नहीं। चली देखी जाए। हाँ, कुछ लेहे यहाँ पहुँच गई है कि ना? मिठाई ली नहीं, अगर बुआ अच्छे सेवा करिहे, देब न करिहे तब। गोझियो ओझियो ना लिहू, लेहे आहो तो पता नहीं अकेली यहाँ बनायो नहीं यहाँ। अरे कि ना? गोझियो ओझियो का लचावा, चली। चला। एक तो गोबर ओबर काढ़ ली, ढेर दिन होइया, कंडी उंडी पाते खतम होइया, चली कंडी उंडी पात ली, बहुत काम है अभी, चली खाना वाना बनावे के। ए, के बात है? के आहू तू? का भा हो? अरे अम्मा, इन तो बुआ ना रे, अरे हम हमरे सोचे भौजी पतोहिया। हम सोचे कोनो नौकरानी है तोहरे घर आ का। कहाँ से आज दिखाई गऊ तू सब? रोज तू आवत रहू, कभो कभा चली आवत रहू, बहुत भाका छाटत उटत रहू। बड़ी हम हियाँ रही थे, हुआँ रही थे, त आज हम सब जने आई गे। अचानक से कैसे आई गे, बताऊ ना हमका। दिन बताए है, देखी तू का करत हू। तोरे बुआ कहिया मेथी के पानी पिए थे। और का बताई, ये गोबरा हमका चली काढ़ ओढ़ के पाथ होत ली जल्दी जल्दी। तू तो हमरे घर नौकर है, एक एक कप हम से मुँह में खियावत है। अरे तो कही दे है तो का भुआ तनी के। आजे पकड़ी गऊ। पकड़ी ना गया, हमारे नौकरा का छुट्टी थी। छुट्टी बा। तो हम मंगतिन ने सड़ियो पहिने हैं, हम दू जनी दूर से देखत ही, कहत ही तो मंगतिन बैठी है, लागत हमके घर नौकरानिये आटे। घर इहे गोबरा काढ़त रही, बरे ऐसे पहिन ले रहे, ऐसे पहिने थोड़ी पहिन ना गोग लाग रहा बढ़िया। अच्छा, अच्छा, ई गोबरा ले खड़ी कराबू, पनियो नहीं पियबू। चला, चला अंदरवा, तू सब तो और का निकाल बिन बताए दौड़ी है यहाँ। चल। अरे राम हो। आइए। का बुआ? एमे के छेड़ी उड़ी बांधी है। इहे या का तहा दुई तल्लवा? इहे हमार दुई तल्ला बाटे, का करी? घरा गरही बखान से हमरा दुई तल्ला है। फिर ई हा हुआ, ई तो ई पतरवा के नीचे रहत हुई ही तू। का करी, ही सोई थी। अपने घरा गए रही तो कहीं तोरे हियाँ एसी नहीं ना, हियाँ पंखो हमका ना देखाता है। कुछ नहीं बा, जनतू ना। चार ठी बोकरी के खात एसी के भौकाल छाटा के रही ना, छाट ओट के चली है। चिरकुटही कथरी धरी बा, ये सब देखाता है। अरे जनतू नहीं तो बिन बताए चली आऊ, गए खूब बढ़िया बढ़िया हाँके रहे। यही बरे हमका बिन बताए तू सब दौड़ी हुआ। हाँ, अम्मा ना आवत है, हम ही लिया के आए। का करे आऊ? का करे, तोका देखे आए। हमका हम मरत रहेगा। हमके बुआ बहुत दिन होइ गया है आए। अब तो मिठाई लेके रह, मिठाइयो ना देब, कहेंगे भैया बुआ के घरे मिठाई खाए लायक सहूरे ना, तू बल्कि हमका सोची तू चीनी खाए के ना पानी पिए थे, तो गुड़े खाए के पानी पिए थे। दुल्हनिया बहुत अच्छा चीज बनाई है। का? गोबरे के गोल गोल मिठाई। अरे, गोबरे के मिठाई वाला तो भाई। तू ही न खात होबू, हमरे के ना ला पानी लेके आई। नहीं, हमका तो पनिये ना चाहिए। अरे खा ना बनाऊ। नहीं, एक ना जैसे पनिये के पिया को पिया है फ्रिज का, बाकी और कुछ ना। अच्छा, ये गोबरा तो वो करे हाथ वही ना धोए, चटबू का हाथ वाले। छी। हे भगवान। अच्छा, जाते पनिया लेके आवा यहाँ। हाँ, जा लेके आवा। तई देखो, गोबर के मिठाई सिठाई जे लेके आओ, जे कोनो चीज जे लाओ, पनिया देखो अम्मा, आज बुआ पोल खुल गए ना। देखो, आज हम तो कहे चला, चला। ले, हम इहिम पानी पी थी, इहिम पानी पी। अरे राम रे, ई तो अम्मी सही तो नहरी वाली मटीवा आटई। अरे, एमे किरवा चलता। बताई ना। पानी देहे। अरे राम रे, मैं इतना किरवा, कई दिन के भरा पनिया रहा है। बताई, 5-6 दिन के भरे रहे, हम कहे कि जब केहू आए दई दे पिए, ये तू पिए तू पनिया? तुहिन सब आओ, तुहिन सबको दई दे पिए। ये पनिया पिए हमरे घर, हाँ, ये पिए। हमरे घर तो वाटर कूलर के पानी पियत रहू। दूर नलका है के जा रोज रोज लावा। हमरे घर का वाटर कूलर के पानी पिए थी। अरे, तनी के हाँक दी थी जहाँ जाई थी। अम्मा हो, चला इनके सहूर कुछ ना, मिठाई उठाई ऐसे ले आए, चला अपने घरे खाए। अरे कम से कम मिठाइया हमका तई देखा। नहीं, मिठाई उठाई लेता सहूरे ना बाटे। बतावा, एमे इतना किरवा चलत है, इतना किरवा चलत है, ये पानी। अरे कहा एक एक घूंट पी ले जा। नहीं पिया बुआ अब ना, अम्मा चला है, अरे चल पी ले। नहीं, अपन तू पानी तोका मुबारक हो तोका। चला अम्मा उठा। इहे करे आरू का भंगे तू सब? अब आऊ तो तोका हम गड़ही के पानी, गड़हा के पानी जो मोटा मोटा सूड़ा हुए पियाऊ। जा तू बहिनी, एक तो भले के चली गऊ, आराम से गए लेके आए। का करी जो रहा हुए देख तो घरे हुआ हाँक के आ रहे बड़ी बड़ी, तो इन सब दौड़ी आइन बतावा बिन बताई, इतनी इनके सबके छौकट है यहाँ।